का गुरु, कैसन चश्मा उश्मा लगाए ले हो? का भैया? कैसन चश्मा उश्मा लगाए बैठा है? अरे यार भैया, अखिया में तकलीफ बा जाना। का होइ गया हो? अरे भैया, बतावे ला नाई न जाना। अरे बताइ दे। अरे भैया, एके ही बजरिया में से लड़की जात रही। हाँ। त पिछले महीनवा आवत जात रच के बतियात रही। हाँ, हाँ। तो वही भैया ओके देखे हम अचानक। हाँ। तो कहे, "ओ जानेमन, अरे जरा पलट के इधर देख ले, तुम्हारा आशिक इधर है।" भैया पलट के वही देख लेस न, हमार अखिया लाल होइ भाई, पता न ओकरे अखिया में का नशा रहा भाई साहब न। ऊ अखिया लाल रहा का हो? हाँ भैया, ओकर आँख एकदम लाल लाल, एकदम नशीली आँख रही, बड़ी मस्त लागत रही। अरे, वो कुछ करे ना, इसमें रोग चला बा, समझा? का बात किया भैया? हाँ, जिंदगी भर ये छिनरइये ही करबा। अरे यार भैया, छिनरई आदत नाहीं जाते क्या? अच्छा भैया, जाना अब इलाज उलाज करवाओ यार भाई, आँख बहुत लाल।